हे भगवान, हम बहुत परेशान है, हम काव करी, काव न करी, हमरे कुछ समझे में ना आवत है। और इतना इतना उपाय कई डावत है, लेकिन ये गोरू लील गाय मानत ना है, सारा गोहूँ हमारे चर के बहाई देता है भगवान। इतना इतना लगत लागत है, जितना लगत लगावत है, उहो उतना गोहूँ ना निकरे। हे भगवान, अबे 5000 के लाइ के खाद वाद मारे, तनिक हुमसा, त ए लील गा गोरू के मारा फिर बचत नाई बा हमार गोहूँ भगवान। हम गरीब मनई कहाँ पाई इतना इतना पैसा? सोचे रहे 4-5 बीघा गोहूँ बोइ देत ही, होइ जाए खाऊ का बेचऊ का, ओही में चार पैसा मिल जाई। लेकिन लागत है लील गा गोरू के मारा मिलबई न करे। जौन आशा करे उहे निराशा होए के दाँव आइ गए है। का हो, कहाँ गए रहा? तोहका हम कब से हेरत हई कि पानी वानी पी लिया, सुबेरे से दतुइन अकेल करे, का कहती खेते बारी टहरे चला जात है। तो का करी, खेते बारी न जाई तो? देखत यह जितना गोहूँ बोए रहे, सब लील गा चर के बहाए देत हैं। अच्छा ला, पनिया पी लिया तो फिर जाए जहाँ जाए के होए अब। अरे मलकिनी, इहे पनिया अकेल लाई बाटू? तो का करी, और कुछ रहबे नाई भवा। अरे जौन खिचड़िया के दिना ढुढ़िया बनी रही, ढुढ़िया एक ले आए तो उहे खाए के पानी पी लीत। ए भगवान, अब इनसे हम का बताई? का भवा, काहे बोलत ना यहाँ? अरे, उ जौन ढुढ़िया बनी रही ही, सब गदेलवे खाए ना, चुग गए। तो लावा फिर पनिया अकेले पी लेई। हे जी, परेशान जिन हुआ, जौन भगवान का देख होए, तौन देवे करिहे। अब तो वह भगवान के भरोसा। काहे ना चिंता करी, आहे तो खेतन का भरोसा, और कतौ को कमाई आहे जौन चिंता ना करी। आ इहे सोच के बोए रहे 4-5 बिस्सा कि खाऊ को हो जाए, वही में बेचऊ को हो जाए, चार पैसा मिल जाए, लड़किया बच्चा पढ़त लिखत आए, फीस फाटक हो जाए। नाहीं तो कहाँ से फीस ऊस गदेलन का भरी जाए, कौन कमाई आए बहरे के। कहा तो सही है, लेकिन का करबो, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत बाटे। कहत रहे कि प्रधान का कह दी कि खेतवा में तार घेरवाए देते नारी यारी, लील गा गोरू से गहुआ बचिन जात है। अरे कहत तो सही है, लेकिन प्रधान भाई हम ये तार खींचे बरे। हाँ, कहत तो सही है। प्रधान प्रधान होए कि पता नहीं हमिया कि ना हमिया, उनके कौन गरीबी घेरे है। गरीबी घेरे तो हमरे आए, हमका चिंता रहे, उनका थोड़ी चिंता बा। अरे खाई कहत है पता नहीं हमिया कि ना हमिया, अपन मुंह खराब करे फालतू। हे जी, हम तो कहत ही भगवान के भरोसे बैठा, केहू करे कतौ जिन जा, होए जौन होए होए। अब का करी, बैठे तो ना रहा इस बाटे। अम्मा, हे अम्मा। का भा बिटिया? कहत हई अम्मा, तुहू बाबू खाए गया खाना, खाना बनाए के धई दिए, हम दुनो बहन जात हई स्कूल। ठीक है बिटिया, जा दुनो जनी सही से जाओ। अरे छोटका, चली आओ बहनी, बहुत जड़ात बाटे, जल्दी जल्दी चला भागे चली घरे। हाँ दीदी, कहा तो सही है, बहुत जोर जड़ात बा, देखत जा कैसे कोहरा घेरे बा, एकदम अंधियर भा है। आई खाली कहत हई बहनी, चला जल्दी जल्दी भागे चली। नहीं अम्मा बाबू लखत होइहैं कि अभी आई नहीं, इतनी टाइम होई गए। आज इनसे हम बोल के रहब। अच्छा एक बात बताओ, तोहर सबके नाम का है? अरे तू के है, जो तो हम अपन ना बता दी। अरे हमका गलत जिन समझा, हम कुछ कहत नाहीं बाटे, तोहार नाम पूछत ही। अरे दीदी, तू हट, इनका हम बताई, बड़ा ना पूछे वाला वहाँ के, यहीं आया ना पूछे। हाय, ये गाड़ू हटी दिया नु, आया ये ना पूछे तू। ये देखा, ये जोर रासली के चलत बाटे। ये तो कहाँ हम खेत देखे आ रहे, तो देख ले है। आई दुनो बहन पढ़े बन जाते कि यहाँ ये लौंडा बतावे। हे छोटकी, जिन गरिया, हमका सीधा मनई लागत है। अरे दीदी, तोका पसंद है का? अरे ऐसन बात ना है छोटकी, लेकिन बोले चाले से लागत है कि सीधे बाटेन। अरे सड़ुआइन, अब तो बता दिया तोरे दीदी का नाम है। हम तोका एक शर्त पे अपने दीदी का नाम बताऊ। अरे सड़ुआइन, बतावा कौन शर्त है? हमरे दीदी के साथे तोका बियाह करे के होए। अरे सड़ुआइन, बतावा कब लेके आई बारात? अरे भैया, इतना हलुला जिंदा, जा तो अपने अम्मा बाबू से बात करब पहले, तो फिर बारात लेके आया। हमरे दीदी ने पूछा था, अपना नाम तो बताई दिया। हमार नाम है बनवारी। हमरे दीदी का नाम है संगीता। ठीक है सड़ुआइन, हमारे नंबर ले जा, फोन करके फिर बताओ अपने बाबू अम्मा से बात करके जैसे होए। चला ठीक है, जा फिर। नहीं मेरे बाबू अम्मा लखत होइहैं, ढेर टाइम हो जात बाटे, कहिया कहाँ रह गई दीदी? अरे दीदी, जीजा बहुत बढ़िया बाटेन बोले चाले में। हाँ छोटकी, ई खातिर उनका सीधापन देख के हमका अच्छा लागा। हे बिटिया, हम तोसे एक बात पूछत हई, झूठ जिन बोलू। अरे अम्मा, का पूछवइया है? पूछा। अरे बिटिया, तू दुनो जनी कौनो लड़का से बतलात रहू का आवत कहीं? अरे अम्मा, के कहत रहन तोसे? ओ नहीं तोरे चटकीला काकी। अरे अम्मा, वो लड़कियां इस तरह आई बाटन चुट्टा छिनरा। ओ दीदी के पसंद करत ही, ओ दीदी साथे बियाह करे कहत रहन। हम तोसे बतवइया रहे, लेकिन अबे बताए ना, भुलाइ गए है। अरे बिटिया, जनती नहीं है अपन स्थिति, कह दे होतू कि भाई हम गरीब घरे के ही, हम कुछ दे ना पाउबे। अरे अम्मा, तू परेशान जिन हुआ, हम सब आपन स्थिति बताए ही। अरे तो बिटिया, फोन कइके बुलाए लिया, देख ताक के बियाह उआह होइ जाए। ठीक है अम्मा, हम अबहिने फोन लगा के बतला लेत ही। हेलो, हेलो, हाँ जीजा, हम कहत ही, अम्मा हमरे कहत ही, अब तो देख ताक के तारीख होइ जाए शादी बियाह। अरे सढ़ुआइन, हमका पसंद है यहाँ, अपने अम्मा कहते बियाह के दिन तारीख निकलवा, बिहान बारात लेके हुए हैं। ठीक है, फिर जीजा बिहान बारात लेके आया, हम सब तैयारी करत बाटे। अरे बिटिया, कहाँ कहे ना? अरे अम्मा, जीजा कहत है तैयारी करा, हम बिहान बारात लेके हुए। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको खुशी संसार मिले। मयके की तुझे ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। हरी मोरी अम्मा, हरी मोरी बाबू, हरी मोरी अम्मा, हरी मोरी बहिनी, तोहरे बिना हम कैसे रहबै, हरी मोरी बहिनी। अरे बिटिया, अपने ससुरे में केहू से झगड़ा लड़ाई जिन करू मोरी बिटिया। अपने बाबू के जेतना कहत बाटे, ओतना तू ध्यान करू बिटिया। केहू से झगड़ा लड़ाई जिन करू बिटिया। अरे मोरी बिटिया, सबसे मिल के रहू मोरी बिटिया। अरे मोरी दीदी। अरे दामाद बबुआ, हमार बिटिया बहुत भोली है, इनका ध्यान रखिया। अरे सासू अम्मा, तू परेशान जिन रहा, हम इनके ध्यान रखब।